तेरी हेलमेट, हेलमेट, हेलमेट का होई गवा साला के? ला, ला। अरे, तोनन पगलाई गा, हमें के रोकी? यहाँ केउ नहीं रोके वाला बाबा। अरे, हेलमेट का ना। हाँ? हेलमेट लगा के आओ। अबे, हेलमेट हम नहीं लगाई। कहाँ जा रहे हो? सर जी, यहीं जाइत है बजरिया। आपको प्रधानी जीता हो, कहीं कुछ फरियान ना बा तोहार। देखत यार, बस कर्जा में डूबा है हो। तू घर में है ना, तो दुनियादारी से तुम्हें मतलब नाहीं बा। बहरे चल के हमें केतना हमरे सिरे आफत रहत है, कैसे कैसे मिले जुले के, कैसे कैसे का करे के, केकर लिए के, केका दिए के, केतना केकर कर्जा आई, वो सब हमरे सिर पे है ना। यहाँ बड़े बड़े अधिकारिन से इतना पहचान होए के बादो जौन कर्जा लदे है, कहूँ वहार बजट पास कराओ, वो नहीं पास होता, वहार कराओ, वो नहीं पास होता है, कहूँ जाओ। अब इतना पहचान होए के बादो कर्जा बने है, का करी बताओ? दू ठे लड़के बच्चे हैं, दादा माँ हैं, कुछ घरहू ख्याल रखे के चाही कि बाहर में देखे के चाही? घरहू कुछ जिम्मेदारी समझे के चाही कि नहीं? समझी त है। हाँ, ओनहु पढ़ाई भैया, लिखाई चलत बा। हाँ। हमरे एडमिशन में 50,000 रुपया मांगे ना स्कूलवा में। अब देखो, सुने ना। तो कुछ ख्याल रखे के चाही घरहू के ना। अरे दद्दा, कौन मेर ख्याल रखी पागल? इतना तो सेंस होए के चाही। देवे के चाही कि ना घर वालन के, कि दिन भर रात भर ठीक है, टाइम घरे एक बार नाहीं ध्यान रखब तो चली, लेकिन बहरे अगर नाहीं तो समाज ये कही कि बताओ, यही करती इन्हें वोट दे के जिताए रहेन, यही करती प्रधान बनाए हैं। अब की सोम के इतना जमा करे समझो। हाँ ठीक है, अब देख, एक टेंशन और आई गई ना, एकरे लिए मैं अलग से ध्यान रखे के पड़ी, ठीक है? एक काम करो, ए भाभी, चलो खाना वाना निकाला जाए, खाना खावा जाए, ठीक है? और बाकी टेंशन बिहान लिया जाए। चलो। बहुत टेंशन, वास्तव में बहुत टेंशन रहत है। टेंशन तुम्हें तो लागत है कि हम जौन है बस यार वार घूमते रही थे हरदम। तू टेंशन ले, जब तू टेंशन ले ले तो हमरो टेंशन होला। कान कहिया भगवान हमन के दुख दूर करिहैं। अभी तो है ये है, दुख तो दूर होबे करी, लेकिन मेन जौन तकलीफ है, अभी देखो 50,000 ओकर दिए के एडमिशन के लिए, है ना? अब एक टेंशन ही होई गए, प्लस और समाज में तमाम प्रकार के टेंशन रहत है, लेकिन अच्छा चलो कोनो बात। हाँ, देखो। हाँ। प्रधान और प्रधानी एक साथ बैठे हैं। हम तो देखते ही लागत बा ठंडे के पूरा मजा प्रधाने उठावत। अरे हम लोग मजा, हम काम कर रहे, ये दोनों मजा ले। पूरा मेहनत हमने करी, प्रचार प्रसार हमने करी दवा। हम मजा यही खातिन। पार्टी तो पक्का बनते तो ही है। मुर्गा बनवाएंगे भैया आज, मेरा बकरा कटवाएंगे इनसे। अरे मुर्गा बकरा का पहले प्रधान के बड़ा ना, प्रधान के तो अच्छा ना देखे इन्होंने आएंगे। चल, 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 चल। नमस्कार प्रधान जी। प्रधान जी, नमस्कार, नमस्ते। नमस्कार। नमस्ते, नमस्ते। ये लोग चट्टू हमेशा आ जाते हैं। हाँ, ठीक है, अच्छा है। और बताओ, कैसे आए? अरे, देख रहे थे आप बहुत अच्छे से बैठे थे, हमारे भी थोड़ा ख्याल करो। अरे यार, ख्याल तो सबका कई जाता है, जनता का ख्याल यही नाते तो कई जाता है। प्रधान जी, हम भूल गए हो आप, कितना दिन हो गया आपने हमें पार्टी नहीं दिया। अरे यार, तोहरे ही लोग हमार धरता कर्जा हो, सब जने तोहरे ही लोग के बदौलत हम काम करी था हर जगह यार, ऐसे कैसे भुलाई जाओ? ना, बतिया सही कहा जाए, लेकिन प्रधानिया के बतिया दिखाया ना दियो कहूँ हम आपको। अरे अच्छा, हर गांव में हर समय ना पहुंच मिलत। तो बतिया सही है, व्यस्तता बताओ। बहुत चलत है, व्यस्तता का अभाव रहत है। तो हम क्या सोचे, हम थोड़ा, आज थोड़ा थोड़ा कुछ हो जाए। अरे, समझ गए, समझ गए। अरे, थोड़ा ना है, ढेर। दबा के। हाँ, एकदम दबाई के। लेकिन तुमको को रहे तोरे लोग का इतना खियाई दिया आज, ठीक है, कि पेट जब तक यहाँ झरे न लागे, तब तक तोरे लोग ये देखो प्रधान बदतमीजी कर रहे हैं। प्रधानी पैसा संडास बनवाए, मतलब चिंता ना लियो। चले बैठे। हमारे चार पांच दोस्त भी आएंगे। एक मिनट। साथ काम करो, भले ना बचे। ओके, ओके, ठीक है, तो हम आते हैं शाम को। हाँ, ठीक है। नमस्कार प्रधान जी। नमस्ते। ऐसे सबके खियाए पियाए रहो, गाँव गढ़ी देखो, घर का ना देखो। यही देखो चाहे ना देखो, हम जाते हैं। अरे सुन, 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 पगली। ये देख। सुनाओ। देख, प्रधानी पाई गए। हाँ, जानत है। लोगन के ई ना लागे कि प्रधानी पाई गई तो घमंड में होई गई, ठीक है? तो घर चाही। अरे अच्छा, केउ घर हमार बियाह ना भे दादी। देखा था पागल। अब उनके लोग के का पता बा घर में का चलत बा, आइन पिए खाए, मुर्गा चाही उनके लोग के। मेहररुआ ही है ये भाई। वो तो समाज में, ठीक है? समाज मर गए मेरी। तो समाज के देखत हो तो कुछ घरहू के देखे के चाही। का बा? तू विश्वास ना करबो, हम रोज दूध पाउडर खरीद के खाई थे। हम रोज दूध पाउडर खरीद के खाई थे। मम्मी। सच में? के लिए अपने आप का थोड़ा सा वो करे के पड़त है, ठीक है? तो देखो। एमे थोड़ा सा ध्यान रखे के पड़त है समाज के, ठीक है? टेंशन ना ले। और एक काम कर, ला 1000 रुपया ला। हाँ, है, ये ठंडी हम लोग का होता है। तब का, उतना बुढ़ाई के। हेलो, पैसा बा है, 1000 बा है पैसा, ले लो। हमार मेहरारू कंजूसी नाहीं करत ही, दे दिहिस पैसा। ले जाओ, उड़ाओ। हाँ, चल ठीक है। हे, सुनो, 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 हेलमेट लिया हो? नाही, हेलमेट के कौन? काहे, हेलमेट के काम नाहीं बा? कहीं जाँच वाँच लाग होई तो दिक्कत हो जाए बाद में तो। जा पागल, कौन जाँच हो जाए जिलेबीगंज में? कहाँ के सिपाही हैं, दरोगा हैं जाँच करे? अरे तो जाँच हो जाए, दिक्कत हो जाए, बाई चांस केउ रोकी ले आपके तो। हमें केउ नहीं रोकी, प्रधान होई ना। प्रधान के इतना पावर बाटे, ये पूरे क्षेत्रवा में का, पूरे जिलवा में, दो चार जिला, केउ हमें कुछ नहीं कह सकत। प्रधान के लिए कानून नाहीं बा, आम जनतन के लिए कानून बा, प्रधानों के लिए कानून दादा, बा। तू हमें कानून सिखैबू? हाँ, सबके लिए बराबर कानून है, सबके। जाए दे। काहे ना? चल, भाग। हेलमेट सेलमेट हम नाहीं लेत। ना, हेलमेट लेके आओ, हेलमेट। हेलमेट लेके चले। हेलमेट वाली है का? कोनो गलत नहीं कहा दिया। जा तेरी हेलमेट, हेलमेट, हेलमेट का होई गवा साला की? लाओ तो। अरे, तोनन पगलाई गा, हमें के रोकी? यहाँ केउ नहीं रोके वाला बा, भाग। अरे, हेलमेट का ना। ये भी हेलमेट लगा। हाँ। हेलमेट लगा के जाओ। अब हेलमेट हम नहीं लगाई, इतना डर है। प्रधान के थुआ करती है। काहे, प्रधान के लिए कानून नहीं बा का? अच्छा जा पगली जा, हाँ। कुछ नहीं होई, जाए दे। काहे ना होई? अरे भैया, चुप रह। हेलमेट हम नहीं लगाई। दादा होई तो अब हम रोक के बात करें। कहाँ जा रहे हो? सर जी, यहीं जाइत है बजरिया। हाँ, कितनी उम्र आपकी है? उम्र है आपकी 18 के ऊपर है ना? हाँ सर। तो ये बताओ बेटा, आप ये हेलमेट लगा क्यों नहीं चल रहे हो आप? आप पता है अगर हेलमेट लगाओ कितना सुरक्षित रहोगे? हैं? भूल गए हेलमेट? नहीं, भूल गए हैं सर। ठीक है, चलो मैं हेलमेट आपको दे रहा हूँ। बहुत अर्जेंट ए, हेलमेट लाओ जरा सा। दीवान, हेलमेट दीजिए हमको। ला, हेलमेट दीजिए। बेटा, जब भी चलो, हेलमेट लगाए चलो। आप सुरक्षित रहोगे तो आपका परिवार सुरक्षित रहेगा। ठीक है, लगा, हेलमेट लगा। जाओ, शाबाश, वेरी गुड। हेलमेट लगा चला करो, ठीक है? हाँ, ठीक है सर। जाओ। ठीक। दो शब्द बोलो। नहीं, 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 चलो, चलो, जाओ। अरे साहब, मर तो नहीं गया? यार, बहुत खाए पिए खातिर लागत बा। A half hours later. Video बना जाला। हेलो। कौन है सर? वीडियो बना लिया। कौन है सर जी? नमस्ते जी, सर। बताइए। सर जी, वो इतना आप चेकिंगिया लगाए रहे तो हेलमेटवा दिए रहे। अगवा जाए के एक्सीडेंट हो गया सर जी, तो हेलमेटवा की वजह से बच गए। तो ये हमरे वाइफ हैं, इनसे बताएं कि ऐसे ऐसे बा, तो सर जी चेकिंग लगाए रहे, हेलमेट दे रहे अपने थाना पैतुलिया के इंचार्ज साहब। तो उनके थोड़ा हेलमेट मिला रहा, हेलमेटवा लगाए तब जाके बचे, नहीं तो वो इतना हमारा खत्म हो गया। तो सर जी, इनके कहे के मतलब रहा कि सर जी से मिलवाई दिया जाए। और बहुत अच्छा सर जी हैं, ऐसे लोगन के साथे बहुत भलाई किए हैं और उनसे मुलाकात हो जाए तो थोड़े हमरो लोग तक जाए और सर जी के धन्यवाद। चलिए, बहुत अच्छी बात है। देखिए, ये तो हमारा फर्ज है, क्योंकि पुलिस डिपार्टमेंट हमारा जो भी फोर्स है, एज ए पैकोलिया नहीं, पूरे उत्तर प्रदेश की मैं बात कर रहा हूँ, मेरी जितनी फोर्स है, हर जगह अवेयरनेस का कार्यक्रम चल रहा है, खासकर यातायात को लेके। आप ये देखिए कि पूरे वर्ष का अगर आंकड़ा देखा जाए तो ज़्यादातर जो मृत्यु का दर है, एक्सीडेंट से ही पाया जा रहा है। तो एक्सीडेंट का क्या है कि मतलब थोड़ी सी लापरवाही की वजह से जो है घटनाएं हो रही है। तो मुझे इस बात की खुशी इस बात की हो रही है कि आप जैसे लोग अभी समाज में हैं, चूँकि पुलिस इसकी तारीफ करने वाले कम मिलते हैं, लेकिन आप जो खुला मतलब तारीफ जो कर रहे हैं, इससे क्या है कि हमारा और मनोबल बढ़ रहा है अच्छे काम करने का। मैं ये तो यातायात का कार्यक्रम चला ही रहा हूँ, इसके अलावा और भी व्यापक पैमाने पर कार्यक्रम करूँगा, जिससे जन जन तक जो है यातायात का जो जागरूकता अभियान है फैले, हर लोग प्रॉपर हेलमेट का प्रयोग करिए। अब ये सोच लीजिए, अगर ये हेलमेट आप उस दिन नहीं लगाते तो कितनी बड़ी घटना होती। आज ये परिवार आपका जो है मतलब बिखर जाता आपका परिवार, लेकिन आपने जो है नियम का पालन करते हुए हेलमेट लगाया, आप सुरक्षित हैं। आज के दौर में जो है परिवार आपका सुरक्षित है, खुशहाल है। चलिए, धन्यवाद। जय हिंद, जय भारत। इसी तरह देख लीजिए सर जी, परिवार में मैं अकेला सर जी, आपके वजह से मतलब इनकी जान बची है, ठीक है? अगर आपके वजह से अगर इनका ना होता, एक्सीडेंट हो जाता, तो हमारा परिवार बिखर जाता। जी, जी, बिल्कुल। तो आपकी वजह से आपका बहुत बहुत आभार कि आप लोग हमारे सहयोग किए। जी, जी। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद आपका। सर जी, गांव से मुखिया हैं, हम प्रधान हैं, वाइफ हैं। अच्छा, अच्छा। घर पे तो ये बहन है। जी, जी। और एक हमारी भाभी जी हैं। जी, जी। सब लोग हेलमेट के लिए कह रहे थे, लेकिन हम जबरदस्ती से हम लोग फेंक दिए थे। बोल रहे थे, लेकिन तो ये लगाए ही नहीं। एहसान है जो हमारे ऊपर है सर। चलिए, बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा। आप लोग ऐसे खुश रहिए, मस्त रहिए, ठीक है? नियमों का पालन करते रहिए, पुलिस का सहयोग करिए।